बेटवा के अपने खेत में पठाई के, बेटवा के अपने खेत में पठाई के, मजा करे बुढ़ऊ पतोहिया फसाई के, मजा करे बुढ़ऊ पतोहिया फसाई के। अरे, ई तो हमार पतोहिया बड़ा मस्त गाना गावत है। ई तो हमरे ऊपर सूट करता है, सूट। जाई देखी ते। अरे पतोह रानी। हाँ बाबू। एक दाँव फिर से गाना गाई दे तू, बड़ा मस्त गाना रहा है, उ हमरे ऊपर सूट करता है। नाही बाबू, उ हमरे ऊपर सूट करत रहा गनवा। अरे तोहरे ऊपर ना, उ हमरे ऊपर सूट करत रहा। हमरे ऊपर सूट करत रहा ही। अच्छा सब बात छोड़ा, उ ना तोहरे ना हमरे, उ दुनो जने के ऊपर सूट करता है। बतिया सही कहत हा बाबू, लेकिन कहाँ सूट होइ पावत है हमरे तोहरे ऊपर? काहे पतोह रानी? अरे जौन तोहार दुइ ठे नालायक बेटौना रहन, एक जौन हमरे है, उ तो एकदम नालायक है। ना कभो कहूँ घुमावे टहरावे लिया जाए, ना कभो कुछ बाजार से लइ आवे कि हला ला खाए ला कुछ, ना कभो शॉपिंग करावे एक पैसा के। और तो और ओकर पास 1 मिनट टाइम ना रहा कि मेहरारू से बैठ के सहूलियत से बतलाई ले। तोहार बेटवा कौनो काम के ना है, नालायक है, एकदम नालायक। अरे हम तो करी थे पतोह रानी। सही कहत हा बाबू, तोहरे मुँह देख के इतना दिन से हम रही थी, लेकिन आज 1 महीना होइ गया, तुहू कुछ नाहीं करते, ना हमका कुछ खियावा पियावा। हम अपने नैहरे रहत रहे ना, जात रहे पार्क में घूमे जात रहे, चाट चाउमीन खात रहे, जौने ना तौने गली में घूमे निकल जात रहे। हियाँ कैदी अस बन के रहत ही, लेकिन अब हम हियाँ रह ना पाउब। अरे का करी पतोह रानी, मजबूर ही, नाही तोहका सटकू घुमाए लाई होइत। इन्हन सारन अबे देखी तो कहीं कहाँ लिया जाता है बाबू हमरे मेहररुआ के। हे बाबू सुना, तू चाहे अपने बेटवन से मजबूर हो चाहे जैसी, आज हमार घूमे के मन कहत है, अगर तोसी होई पावत बतावा, नहीं आज हम जाते नैहरे अपने। अरे नाही पतोह रानी, नैहरे जिन जा, लिया चल रही, लेकिन कैसे लिया चली? अब यहाँ लिया चले लागब तो सारन डगरी मिल जइहीं, पूछे लगहीं कहाँ लिया जात है बाबू, तो का बताउब हम उन्हन के? सही कहत है, रुका हम कुछ सोचत ही। हाँ सोचा। बाबू एक ही आइडिया हमरे दिमाग में चलता है। का बतावा? बताई? हाँ। चलते ही उनके से सामने पेट पिराए के बहाना बनाए ले खूब तेज से। और तू कहि देहा कि हम जाते पतोहिए लिया के दवाई के। अगर उधर न मनिहे, तू अपने हिसाब से संभाल ले। ठीक है बाबू? हाँ ठीक है पतोह रानी, का गजब के दिमाग लगाऊ। और का? चला उसे तोहका घुमाऊ दे, आ एकदम मन भर के बतियाऊ ले। ठीक कहत हा बाबू, बतिया ना पाई दिए घर में। हाँ। इनके से एक मारा। और का? जाता देखता बाबू, तोहार बेटौना आवत तो नहीं, हाँ? ठीक है पतोह रानी, जात ही हम बहिनी। जा, जा। अरे पतोह रानी, आवत है ना? आवत है। हाँ, हाँ। अरे राम, बहुत तेज गर्मी छुटी है रे। बहुत गर्मी, बहुत गर्मी, का बताई? अरे राम, मर जा बाबा। हाँ। अरे राम, बहुत तेज गर्मी छिटकी है रे। बहुत गर्मी, बहुत गर्मी, का बताई? अरे राम, मर जा बाबा। अरे यार, पेट पिरात यार। मर जा बाबा। बहुत तेज पेट पिरात है। अरे राम, बचब ना आज हम। बहुत तेज पेट पिरात है हमार। अरे मोरे राम हो। बहुत तेज पेट पिरात है हमार। ए, हे, चला जा यार, चल, जल्दी दवाई दे, दवाई दे। चला। सुनत जा। हाँ। तू सब जा काम करा, हाँ। हम लिया के जात ही। अरे तू बुढ़ापा होई, कहाँ लिया के जावा? हम सब लिया के जावा, सही दवाई ववाई। अरे यार, हम लिया के चला जात ही ना, तू सब जा, जा काम करा पहले। अरे हमार मेहरारू बीमार, तू का लिए जब हम लिए जात पूछे ना? देखा पहले ज्यादा दिक्कत ना है, हम लिया के चला जात ही, तू सब जा, जा काम कर रे यार, जा काम कर जा, पूरा काम बचा है अभी करे के। बढ़िया दवाई देवे के लेके आया। तू समझ ही नहीं पावा कि रखी जावा। हाँ ससुर, तू जाना क्या है ना, अबे नहीं झोला छाप डॉक्टर के लगे लग जाबा। हम बहुत बड़ा बड़ा हॉस्पिटल लेके गई, वहाँ हमार जान पहचान है, आ तू कोई का जानता है ससुर, हाँ? अरे राम, जा, जा यार बाबू, जा, जा। जा लिया, अच्छा, जा। जा, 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 लिया, जा, जल्दी लेके लिया, जा। हाँ। हाँ, चला। चला पतोह रानी। चला। निक दवाई दवाया। हाँ, ठीक बा। रास्ता में अच्छे से लिया जाए, कौन दिक्कत ना होए। यार भैया यार, हमार मन ना लागे यार, हमार मेहरारू बीमार होई गया है यार। यार भौजी के अचानक से पेट पिराए लगे यार। यार, अब ओका यार, जब ले हाल खबर ना मिले, कैसे है, कैसे ना है यार, तब तक कैसे हम रहा यार, कैसे कोनो कमवे करबै हम? चला, चला, खेत सींच आई। अरे यार, तू चला, तू सींचा यार, हम बैठे रहा यार, जानता है। हाँ, चला यार, हम सींचे, तार मेरा भी हमारा यार, चला यार। हाँ यार। देखा पतोह रानी। हाँ बाबू। तोका खूब घुमाए टहराए दे हैं। हाँ। आ खूब खियाऊ पियाए दे हैं। हाँ। आ उन्हन सारन को उल्लू बनाए दे हैं। हाँ, सही कहा। अब चला जाए घरे। नहीं बाबू। काहे? कहा तो चली है, बहुत मस्त जगह दिखात है। हाँ। चलो चार गाल आप लाई ली तो चली। अच्छा, चला। चल। चल। ये बहुत बढ़िया जगह है। ये बतला सके, बैठ। हाँ, ठीक है हियाँ। खूब खाए पी लू ना बढ़िया से? हाँ, एक महीना होइ गया हमका खाए पिए, आज हमार दिल खुश होइ गया है खाए पी के। देखे बाबू, हाँ, कैसे उतने उल्लू बनाए हैं। अरे हाँ रे पगली, तै तो गजब उन्हन को चूतिया बनाए दिहे। और का? अरे, समझा था का अबे हमका? हम तो जानते ही नहीं रहे कि तोहका इतना तय कलाकार ये। हाँ। हाँ। यार तो है बेटो, तो एकदम बकलोला ही है मैं जान। हाँ। समझी ना पाए इसका ला और उन्हन एकदम पागल हैं, पागल। हाँ। हाँ। लेकिन तुहूँ कम ना आया है कलाकारी में। अरे हम का करे? और का, तुहूँ तो कहा बेटवा हम ही जब लिया है, हमार पहचान है बहुत बड़ी बड़ी। अच्छा। हाँ। पटोह रानी, तू हमको बहुत निक लागत हो। तुहूँ तो हमका निक लागत है, लेकिन का करी, तोहर बेटौना जवान है। अरे का करी रे, हम थोड़ा ना गाँव देश से शरमाइत है, लजाइत है, नहीं तोका हम खुलेआम रख ले। हमरो तोरे से दो रहा एक मन का आवत, तू ही खियावत पियावत हो, खाइन पिए हम जी जी। अब का करी, रहा ना जाता, का बताई हम। बहरे के सामान जल्दी खाए के ना मिलत, लेकिन जब आज खाए ही पेट ओट भर गया है, ये सोची जब जे हमका खियावत पियावत वही साथे हम रही। अच्छा। वैसे देखे में तो नीके लागत है अपने बेटौना से ज्यादा। हाँ। हाँ। ई त पतलुआ के बाबू और पतलुआ के भौजी हैं। ये सब ये झरिया में का करत हैं? कुछ तो बात जरूर है, कुछ मैटर जरूर है। जाई बताई उन्हें, तब बताई। पानी आता है, बैठा राजू, आराम से, हम पूरा हम संभाल लेते हैं ना। ए राजू, हमरे टेंशन दाबे है, हमरे मेहरारू के यार। यार, तोरे मेहरारू कुछ ना हो यार, बाबू गवाह है ना, कौनो दिक्कत होए ना, बाबू के जान पहचान बहुत दूरी दूरी तक है। का भैया रे? का हो? किस का करता तू सही है? यार, खेत भरता है यार। भैया यार, हमरा टेंशन है यार, हमार मेहरारू बीमार है, मेरे बाबू लिया गए दवाई, हमको लिया ही नहीं गए यार। इनका देखा, कातन मेहरारू बीमार है। अरे बीमार है भाई, यार। पागल है यार। अबे हम देख का होता तोरे बाबू, हाँ। इनका मेहरुआ। का बाबा? वही झरिया में बैठ बतिया था। हाँ? अरे तब राजू हम काफी देर ताड़े हमके के या है। मतलब जो मुना है ने, हाँ। वो झरिया को मुना करे हाथ में। तार दिमाग ना खराब है यार। हाँ? समझावा यार, बाबू हमारे के ऊपर लांछन लगाओ तैने। हमारे मेहरारू के बारे में कैसन कैसन बात करते हैं यार। अरे एकदम तुझसे पगले क्या? पागल है हमसे ना, जाए, तू सर है सुना, ना? सुना, ससुर ने कहीं जाए के अपने बाप और अपने भौजाई के करतूत देख लिया, तब आए हमको रोवाया। ससुर नहीं के हमारे बाबू इतना मस्त है ना, हमारे भौजी के पेट पिरात रहा। वो उनका हमारे भौजी के ना खुदे लिया के हम दवाई देवा भाई। अच्छा, अच्छा, झलिया में दवाई करवाते हैं लिया जाए क्या? अरे यार, कैसे बार बार बोल दें झलिया में, झलिया में यार, इनका पहले समझावा यार, हमारे मेहरारू समझावा दे, बाबू को परोटा फनिया पहले लगा। सुन ले, सुन ले, सुन ले। जाए कोई देख ले, तोरे मेहरारू को लिया कोई झरिया में दवा, कैसे दवाई करवावत है? दवाई ए यार, बहुत ज्यादा बोल दे पहले। पकड़ा पहले। अरे, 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 भाग गया, भाग गया। सरवा आजकल के नेकी जमाना ही नहीं है। इनका ससुर का एक बतावत है, सही बात है, ये सारे हमका मारते हैं। ससुर नहीं के। देखा था कैसन कैसन बात करता है हमारे मेहरारू के बारे में। कहो यार। का? सरवा सही नाहीं कहत है यार। का सही कहत है? हमार मेहरारू सही ना है और बाबू सही है। पहले चुप रहा, हियाँ आवा। हाँ। देखा? हाँ। हरदइये तो बाबू अपने से भेजत रहे ना। कहाँ जा पतोहिया की देवाए आवा, ऊ देवाए आवा, ऊ खरीदे आवा, ऊ लेता आवा। और अपना काहे अब की बार गवा है? हाँ और यार। बाबू घरे रहबो करेन हा। सही। उन्हें बेना हुआ रहे ना। सही कहत उन्हें है। सामने पेट पिराई जाग। सही कहत है यार भैया यार। लागत है कौनो बात है। कौनो बात जरूर है जानता है। अगर बात सही सही हो यार बाबू, बहुत गलत कर दे। यार भैया यार, अब हमारे यार और बेचैनी बढ़ाता है यार। ए भाई साहब, तो जल्दी चला, देखो यार, हमारे यार। अरे यार, वो तो यार सही से कहत रहा है यार। आओ, चला। अरे भाई साहब। का रे लौंडे? का रे लौंडे ना आए? तू दवाई करावे के रहा है? अरे ससुर नहीं के, आवत रहे, आवत रहे, थक गए रहे, सोताए लगे हो। अच्छा, मतलब रोडिये तुसे ना सोताई पाया, यही चरियो तो सोताई रहा है। अरे ससुर नहीं के दिमाग उमाग बाटे, अगर केहू आवत जात रहते, देखते तो गलत सोचते, अरे खातिर हियाँ हम सब चला आए। अच्छा, मतलब कि रोडिये पे गलत सोचते ना, ये चरियो में। सोचिए यार। नाही, नाही यार, निगहिया ना जाए पाए, का सोची? हाँ, निगहिया ना तो। और तेरे दवाई लेहे? हाँ, हाँ, लेहे ही, लेकिन दवाई मतलब खाए वाली ना देहे हैं। हाँ। पिए वाली दवाई देहे हैं, एक एक हफ्ता में बुलाए हैं। अच्छा, अच्छा। केकर खीं देखाया बाबू? अरे खंडेलवाल खीं। अच्छा, अच्छा, खंडेल। को? खंडेलवाल के है हो? खंडेलवाल तो राजू हड्डी डॉक्टर है ना? ठीक है। अरे हड्डियाल खीं करे। हड्डियाल? हाँ। हाँ। अरे एक हैं। अरे ए पेटे के डॉक्टर हैं। अच्छा, अच्छा। हाँ। पेटे के डॉक्टर हैं, हड्डियाल, खंडेलवाल, खंडेलवाल खीं तू जाता है पेटे के दवाई करावे। अरे दूर दूर पहचान है बाबू ना, तो ना जानत होगा। दूर दूर पहचान है। हाँ। और का? चूतिया बनावा तू सुबह हमका से, हाँ? अरे यार, चुटिया कहाँ बनावत है तोहका सबे के? तू सब चुटिया बन पउबा, हाँ? अच्छा, कितना दवाई देहे ना? हाँ? कितना दवाई देहे ना? अरे, 1000 रुपये खर्च कई का आवत है एकरे पीछे। अच्छा। हाँ। दवाई, दवाई कहाँ दवाई? बताए तो, हफ्ता तक दवाई यही। अरे, 1000 रुपये की दवाई कितने की पी लेगी ये? और का, हफ्ता में एक दाईं लग जाए के पड़े का। अब अगले हफ्ता में लग जाब अब। अच्छा, अच्छा, शांत रहा, ठीक बा? हम तोहार से दोनों जने के सब समझ गए ही। तुसे कहाँ गए रहा, कौन दवाई करावे गए रहा। अब तो ऐसे ऐसे बताओ, ना तोर हम हाथ गोड़ तोड़ दे, बता दी बाटी हम। हे देखा रोबा जिन, हम बताओ ऐसे ऐसे का भा। हम बताओ, बताओ का भा, बताओ। हमार ना खाए पिए के मन कहत रहा नी, ई बजे पेटे के बहाना बताए के बाबू के लिए गए, कुछ खियावे पियावे के। अरे मोरे बपई हो, तोर खाए पिए के मन कहत रहा, हमसी नाई कह पाए है, ऐसी नाई कह पाए है, जौन बाबू से कहे है। अरे 1000 रुपये खर्चा कई का आवत है एकरे पीछे। और का, तुसे सुनबे नाई करते है, तो मतलब कहत रही थी, बाजारी जावत कभो ना कहबा, इतना 1 रुपये की चीज ले खियाई देई। 1 रुपये की चीज ले खियाई देई ही, तू बाबू के साथे घूमेगी, हाँ? बाबू हमेशा खियावत पियावत रहनी, ई भी तो हम इनका बहाना बताए कि बहाना ये हम करत ही, तो हमका लिया चले दवाई। ये राजू, ये बाप है यार। बतावा, बेटों के साथे ऐसे धोखेबाजी करते हैं ने, बतावा, पतोह घुमावत हैं, तो का ऐसे करे के चाही? दिमाग उमाग बाग नहीं तोहरे? अरे, तो जब तू ना लिया जाब, तब के का लिया जाए, हाँ? हाँ, मतलब हम ना लिया लिया जाए चाहे ना, लेकिन तू कहाँ लिया गया? तू कहाँ लिया जाए? बाप है ना। अरे, जब एकर खाए के मन कहत रहत गए हम। अब चुप रहा। खिया दे। दाल चावल डाल ले होतिन। दाल चावल खाए? चीज खाए के मन कहत, चाट चाउमीन। खाए के मन कहत रहा, मरचा खाए लिया, चाट चाउमीन समझी? बाप हा, बाप के नहीं रहा करा। और तू अगर आज बात दोनों जने के एक साथ देख ले ना, तोहरे टंगरी तोरो फोन करना है, तोहरे ही। चल, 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 घरे चल, घरे चल, चल, चल। मार देबे क्यों नहीं ना? सुधर जा बाबू। अरे, का सुधर जाई? पाछे पाछे आया, आगे आगे आया, जिन्हें जान ला। काहे के? पतो हुआ है तोहार, कम से कम इतना ख्याल रखा। लाज शर्म रखा करा राजू।